अरे यार अखिलेश भैया, तुम कहाँ से काट रहे हो? देख नाहीं रहे हो, हम दोनों डबल इंजन की सरकार आगे बैठे हैं, तुम नीचे बैठे हो। काट देबो तो हम लोग गिर जाएब ना। अरे मोदी चचा, तुमहू तो बड़े चालाक हो, गल्ला बाँटि के सबके हमरे आगे कइ लेहो हैं, वोट हमार सब छीने लेत हो तू। अच्छा अखिलेश, एक बात बतावा, तू हग के सोचे है कि नाहीं? सुने ना तू हग लेथा, सोचते नाहीं है। अरे चाचा मोदी, काहे भड़काए है अखिलेश का? अरे निचवे बैठा है, काट देई तो हमहू दोनों लोग गिर गिराए जाबा जाई हो। भड़कावा ना अखिलेश के। ई बात तो सही है कि हाँ, हग लेत हैं अखिलेश, लेकिन सोचत नाहीं है, काहे से इनके पिछवाड़ा में देखे ना एक दिन लाग रहा। अरे टकलू बाबा, काहे बेइज्जती कराए हो? एक दिन तू हमार साइकिल का पंचर कइ दिहो, तो वही दिन हमरे मैदान लाग रहा, हम चले गए, निपट लिहन, और पनियो नाहीं भरा रहा, तब का करी? तोहरे तो टकलवा पे एक दिन कौआ हग मारे रहा, लाए धोए रहा, तो हम देखे न लबड़ा रहा, और कहत रहे कि चंदन है, चंदन। अच्छा अखिलेश, तू बड़ा बेशरम बाटा हो, हैं? हग के सोचत नाहीं है, इलेक्शन लड़े चलत है, बाबा से जीती है और मोदी चाचा से जीती है। दो दो इलेक्शन हार चुके हैं, लेकिन तोहरे बेशर्मी जात नाहीं है। अरे बाबा, आएगी इस बार समाचार देख लेना और साइकिल की इस बार रफ्तार देख लेना। अरे पंचर वंचर होई नाहीं साइकिल अब, अब सीएम ट्यूबलेस टायर लगवाए हैं। आ तो टकला खजवते रह जाबा दोनों जने चचा मिलके, अब डोंगिया पेले दीत है। तो मित्रों, कैसा लगा हमारा वीडियो? अगर वीडियो पसंद आया हो तो चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें एवं हम वीडियो डालते रहेंगे अच्छे अच्छे वीडियो। आप सभी लोग हमारे वीडियो को देखें एवं आनंद उठाएं। आप सभी लोगों से हाथ जोड़कर निवेदन है, दिल पर ना लें, ये सिर्फ आपके मनोरंजन के लिए है, जिससे आपका स्वास्थ्य सही रहे। तो मित्रों, जय हिंद।